अब मोटकी आज नाश्ता वास्ता लाई कि भला ना लाई, का नहीं अम्मा, 10 बजे वाला, का जनी का करत है। भूख त हमरे तगड़ी लागी, का जनी का करत है। 3 घंटा से वहीं चूल्हे में घुसरी है। मोटकी रे, पतोहिया, पतोहिया रे, का जनी नानी का करती घुसरी वही में। अरे सासू अम्मा गुस्साओ ना, आज थोड़ा तगड़ा नाश्ता बनत रहा, आज थोड़ा टेम लाग गए। हे सासू अम्मा, हप्पू नूर। हाँ? फिर से कहू मोटकी। अरे बिटिया के बाप हप्पू नूर, आज उ नवा साल हुआ है ना, उ 1 जनवरी, त हम उही के खुशी में यहाँ जौन है समोसा बनाइत रहेन, हैप्पी नूर। सासू अम्मा भूल चूक माफ कर दिया, जौन है कि आज पहिला दिन हुआ है, नवा साल हुआ है, तो आज से खुशी मना जौन है पूरा नवा साल हमार पंचन के ही बीती जाए खुश सा खुश सा। हैप्पी नूर सासू मम्मी। का जानी हैप्पी नूर, हप्पू नूर, का जानी का लगा है, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अरे अम्मा कहत है कि इंग्लिश तो बोले का आवत नहीं, कहत है हैप्पी नूर। अरे सीधा सीधा हिंदी में कहि दे, नया साल मुबारक हुआ। अरे वाह बिटिया का बाप समझ ले, नया साल मुबारक हुआ, लियो समोसा खात जाओ। का जानी इसे को कहि दी ना सुबेरे सुबेरे ई नाश्ता में यहाँ ई समोसा मोसा बनावे का। अरे खाती नहीं ना अम्मा, बढ़िया तो समोसा हवई, आज नया साल हुआ है, बढ़िया तो बनाई सी। तो मेहरिया कहि ती लियाबे करिया मेहंदरा, मेहरी के गुलाम जौन बना है। अरे अम्मा के बातें का बुरा ना मान रहे मटकी। हई जा बैठे, इतनी मेहनत सब सुबेरन से हम मरी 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 4 बजे से तैयारी करा है, कहू के मुँह ही नाक नहीं सौं रहा था। साल के पहिले दिन लगत है खइया से शुरू होई जात हमरे घर में। ई बुढ़ंची कबो खइहसन से छुट्टी नहीं मिलत। देख लिया अम्मा रे गुस्साई के मोटकी। तब जा, जा मनाए ले जा अपनी मोटकी का यहाँ। अरे अम्मा, आज साल के पहिला दिन हुआ है, अब पहिले पहिल मैं यहाँ बनाई से तने मन से, 4 बजे से खटर पटर रसोइया में लगाए रही, बनाई से तने मन से, तो ई भी सुनावा जात है, थोड़ा खुश मन से खाई लिया। हाँ यार बनवारी बोलो। अरे यार हम कहित रहे ना, आज यार 1 तारीख आए, आज वो जौन है कि सुख्यो कहत रहे, तीनी जने यार मिला जाते, चारी जने तो अपन जौन है मनाई लीन जाते यार, पार्टी सार्टी कुछ। का नहीं यार, का कहत हो तुम? अरे कल्लू के बाप बोली हो कुछ, पार्टी में शामिल हुए के तो यार रुपया उपया इकट्ठा करे जाए रहे, फिर तोहरा नाम लिखाए दई फिर। अरे भगवान रे भगवान, ई कलुआ का महतारी सामने न खड़ी है, अब हम का कही? तो फिर नहीं करे तुमका पार्टी? करे का हमका पार्टी बताओ, कहाँ होई रही पार्टी बताओ? हैं? बड़काऊ, तोही ने आदत बिगाड़े सारे मनसवन का। अरे छोटकी तोय? काट दीनी फोन। कहाँ पार्टी वार्टी की प्लानिंग बन रही? कहाँ पार्टी वार्टी करे नहीं जाए थे? अपने घर परिवार के साथे हैप्पी नूर मनाओ बैठ के। नवा साल लगत है, दोस्तन यारन के साथ पार्टी पूटा शुरू हो जात है। अरे यार, नवा साल हुआ है, जाए दिया। अब देखो, बनवारी भैया जाए रहे, सुखिया भैया जाए रहे, आय, मझलऊ जाए रहे, सब कहू जाए रहा। हमहू करियउबे आज तो का होइ जाई। पूरा साल भर त अपने घर में रही थी, एक ही दिन यारन दोस्तन के साथ मौका मिला त कइ लिए दियो पार्टी वार्टी। हम बताए दीना कल्लू के बापा, जे पार्टी करे गयो त हमसे बुरा केहू होई ना, समझ लिहो। खाना पीना आज के बाद से सब बंद होइ जाए तुहार, हाँ समझ लिहो। आटी पार्टी करिहा, फिर नरिया मइहाँ ढनंगिहो, गिर गिर परिहा, अपने घर परिवार लड़िकन के साथे नहीं, जौन है कि ले आवे पनीर सनीर छोला वाला तो बैठ के बनाई पूड़ी उड़ी तो अपन खाए। ना, वा कहाँ मने भाई, वा ना नीक लागी। जब तक चार बोतल ढकोली है ना, जब तक इनके नया साल ना मनावा जाई। गया पार्टी करत हमसे बेजा ना होई, समझ लिहो। अरे या मेहरीवा मानी ना, अब हम कसक पैसा दिए जाई सबका, कसक हाँ करी। हाँ, एक बात और सुन लियो कान खोल के, जाके मार्केट से पनीर ले आओ जाए, आ मटर ले आओ जाए, आ सब चीज ले आओ जाए, आ थोड़ा जौन है कि एक बोतल तेल ले आओ जाए, हम पूड़ी बनाई या पनीर बनाई, लड़िका खवासी हैं सब, कहते नया साल आए हमका बनाए के दियो। चलो अच्छा, हम मार्केट जाई था, दौड़ के ले आई। चलो बनी गवा काम, वैसिन जाई हम पैसा दे आई पार्टी खातिर चोराए के। अब संझा का यहाँ पर जाब फिर। ई हमसे चालू त हम इनसे चालू। मार्केट जाए के बहाने पार्टी वालेन का पैसा दे दिया, हमारा शामिल कर लिया है वही में यहाँ अपन अखना चखना, अपन आराम से फिर पार्टी करब रात में। कौनी तना मनाई अपनी मेहरिया का, यहाँ कुछ समझे में नहीं आवत। एक आइडिया सूझा हमका। ऐसा वही जौन है आज बातन में उलझाई कि जौन है कि पार्टी के लिए हाँ कर दिए। पिंकी के मम्मी, अरे नाश्ता वास्ता बन गया हुआ, दे दिया भाई। लाई था, रुक जा। ऐसा आज मस्त मस्त शायरी सुनाई नए साल के कि एकदम खुशम खुश हो जाए हमसे। पिंकी के पापा, लियो, आलू के पूड़ी बनाए ना, आलू के पूड़ी लियो, खा लियो, हैप्पी नूर। तोह कहिया हैप्पी नूर? अरे हमारी जान, हैप्पी न्यू, नया साल मुबारक होए। पिंकीवा के बाप हमका देख के हमेशा जान जान करा करा थी। और का यार, तुम तो हमेशा हमरे लिए जाने रही हो। आपके सारे गम खुशियों में तोल दूं, आपके सारे गम खुशियों में तोल दूं, अपने सारे राज आपके सामने खोल दूं। कोई मुझसे पहले ना बोल दे, इसलिए सोचा क्यों ना आज ही आपको हैप्पी न्यू ईयर बोल दूं। हैप्पी न्यू ईयर मेरी जान। अरे दैया पिंकीवा का पापा, हमका हमेशा वतने प्यार दुलार करत जैसे शादी का साल करत रहा। अउ का, हमरी खातिन तुम हमेशा नई नवेली दुलहिन रहिहौ। ला, आलू का पराठा खाई। सही में पिंकीवा का पापा, ई जौन मस्त मस्त शायरी सुनाए ना, एकदम हम खुशम खुश होइ गएन आज। यही से भगवान से यही मनाइत कि सातों जनम में तोहिन हमारे हसबैंड बनो। अच्छा पिंकी के मम्मी, तुम अतना खुश हो यार, एक कहा यार हमार मान लियो आजु। अरे यार, जौन कहिया हम सब मानब पिंकी के पापा, का खाए का बताओ, हम सब बनउबे, जौन कहिया जौन माने के तैयार, अतना खुश कर दिया अपने शायरी से हमका। सबसे पहिले हमारी हसबैंड हमका शायरी सुनाइनी आज नवा साल के दिन। अरे यार बस करो, अतना तारीफ ना करो। उ कहित रहन कि यार आज थोड़ा यार पार्टी सार्टी चल रही हमरे यार दोस्तन मइहाँ सब मा, तो यार बोलावत रहे, का चले जाई हम? तोहार कैसे हिम्मत पड़ गया आर्टी पार्टी सार्टी करे का? हैं? तुमका नहीं जान पड़त घर परिवार मइहाँ दुइ दुइ लड़िका हमरे यहाँ, हैं? ले आओ बढ़िया जलेबी ले आओ, समोसा ले आओ, पूड़ी बनाई, कचौड़ी बनाई, सुहारी बनाई, कढ़ी बनाई, बरा बनाई, हियाँ सब जने बैठ के एक परिवार खावा जाए, हैं? तोहार हिम्मत कैसे पड़ गई? हाँ? कैसे सोच लिया कि मझिला जाए दिया है? अरे यार, तुम तो बहिनी खुशम खुश रही हो, कहतू रही कि हाँ, हम तुम्हारी सब बात मनबई। खुशम खुश जरूर रहेन, लेकिन पार्टी खातिर नहीं खुशम खुश रहेन। सोचबा न करियो कि हम पार्टी में जाबे। ठोके बजाए के तुमका शुद्ध करेन है, त जइहा पार्टी मइहाँ, पार्टी का नाम न लिहा हमरे सामने। कई बार लड़ाई दंगा भवा, ई पार्टी खातिर कलेश भवा। पी पाए के आए के धनगत हुआ नरिया मइहाँ, फिर उठाए उठाए लइके आओ। ई सब हमका नहीं पसंद है कि साल के पहिले दिन पार्टी शुरू कर दिया, फिर साल भर रोज कलेश हुए, हमरे घर में लड़ाई झगड़ा हुए। जब जब हमरे घर में लड़ाई झगड़ा होत, ई पार्टिन की वजह से होत, जब जब पी पाए के आवत है। अरे यार, हम भगवान कसम कहित, हम कसम खाए कहित यार, हम ज्यादा पीबे न करब कि हम ढनगी ढुनगी, बस थ्वारे लिया, बस थ्वारे। कहूँ नहीं जाए, हम कहि दीन पार्टी वार्टी नहीं करे, चुप्पे चाप घर में बैठ के अपने जौन लड़कन बच्चन के साथे अपन खाओ पियो, जौन कहियो हम जौन बनावे के तैयार हन, लेकिन बाहर पार्टी करे नहीं जाए, हम बताई दीना। जब जब बाहर जा, जब जब बवाल होत है, बस सीधे साधे बैठी रहा, पराठा खा, हम जाए जा काम धंधा करे। हमका पता रही माने के तैयार ना होई, कौन इतना पटान रहे, त या फिर गुस्साइ गए। कौनो न कौनो जुगाड़ लगाए तो रात का हमका निखरे इनका परी बहाने से। ला, आलू का पूड़ी बनाई से खाए लई हम पहिले। चलो, काम धंधा छुट्टी पाए गए, कलुआ के बाप का बैठाए आए ना घर में, लड़िकवन का ताकत, हम कहन लाओ बड़काई जीजी से जौन है मिली आई जाए, हैप्पी न्यू ईयर बोली आई जाए, गिफ्ट दे आई जाए। बड़काई जीजी, वाह बड़काई जीजी। अरे छोटका बहिनी, आओ, आओ। अरे बड़काई जीजी, हम कहा नवा साल हुआ है, आओ, जौन है कि हमेशा हरदम सब जने मिला जात है, आज सबेरा में छुट्टी नहीं मिली, नाश्ता पानी बनाम, कलुआ के बाप का जुटी रहन, हम कहन बनाई खवाई दे तो मिली जाए। हैप्पी न्यू ईयर बड़काई जीजी, हैप्पी न्यू ईयर। तोहू कहिया छोटका हैप्पी न्यू ईयर। ए बड़काई जीजी, तोहरी खातिर लियो गिफ्ट लायन है। ला बहिनी गिफ्ट लाई, हम तो बहिनी कुछ लाई नहीं पान, हाटे बजारे मार्केटे जाइन नहीं पान, का गिफ्ट लइके आई? बड़ा भारी गिफ्ट हो, का ले आई छोटका? ला उतार के अच्छा नीचे धरत आई। अरे बड़काई जीजी, का ले आए ना? हमहिन का हाटे बजारे मार्केटे गए ना है? वहाँ जौन हमरे चप्पल जूता सैंडलवा का डिब्बा धरा रहा, वही डिब्बा आए यही मइहाँ 1 किलो आलू भर के पैक करके हम ले आए ना है। हाँ? हम सोचा बड़काई जीजी, जौन दिया जौन ऊज में आवे सामान, अब 1 किलो आलू लायन, कम से कम अकौड़ी पकौड़ी सकौड़ी बनाए के अपन खाई लिया हो, नाव करी हो, ई खातिन वही डिब्बा मइहाँ पैक करे ना, हमरे बिटीवा के यारा, जौन है कि मुड़े के फीता आए रहा उज्जर उज्जर, वही कहीं बांधी लाए नहीं हम। बाप रे बाप, गिफ्ट तो बहुत तरह का द्याखा बहिनी, लेकिन यही से अच्छा गिफ्ट आज तक का नहीं द्याखा जुगाड़ वाला। अरे बड़काई जीजी, दिमाग हुआ है हमरे दिमाग। वो का है ना, हमरे जौन बप्पा रहे, अरे बड़े अच्छे स्कूलन में हमका पढ़ाइनी, हाँ ही तक का पढ़े हैं ना, तो थोड़ा दिमाग तो रहबे करी बड़काई जीजी, काहे पैसा खर्चा करे, जौन घर में धरा उठावा सामान वही के गिफ्ट बनाई लिए। हाँ बहिनी, ई तो सही कहे बहिनी, पहिले दिमाग नहीं लगावा, नहीं तो ऐसे तो हमरे घर में प्याज बहुत अब की खुदा हवे, हमहू सारे कहीं 1-2 किलो पैक कर दई तो अपन बन जाते गिफ्ट। बड़काई जीजी, हैप्पी न्यू ईयर। लिया, मंझिला आए गई। हैप्पी न्यू ईयर बहिनी, हैप्पी न्यू ईयर, आए जाओ। का लइके आए गई बहिनी तुम अतने बड़े डिब्बा मइहाँ? अरे बड़काई जीजी, गिफ्ट लइके आए तोहरी खातिन। बहिनी होरी सब जनी गिफ्ट लइके आई, खाली हमहिन के अक्किल नहीं रही कि हमहू एक ठे गिफ्टवा बनाई लई। बहिनी मंझिला, तुम का लइके आए गिफ्ट मइहाँ? अरे बड़कई दीदी, यहाँ कुकुर का डब्बा आए, तो कुकुर लाए रहा ना पिंकीवा का बाप पिछले महीना, तो यही डब्बा रखा रहा, तो हम जौन है कि वही का यहाँ रंग छुनी लीना, अपन बांधी बूंद के एमे चार ठे भाटा भर के लइके चली आवा। हम कहन को जाए सार खरीदे मार्केट, गिफ्ट जौन दिया जौन मनई के यूज आए जाए, अपन चार ठे भाटा लाया ना, भरता वरता बना के अपन खाए लिया हो, नाव लिया हो। हाँ बहिनी, बड़े अच्छे अच्छे गिफ्ट लाई सब जनी, हमहिन बेवकूफ रहेन तौन नहीं जौन है गिफ्ट का ध्यान दई पाए, नहीं तो हमरे घर में लहसुन प्याज खूब भरे रहे, दई दई तौन अपन चटनी बाटी बाटी खातू जाए। लेकिन बहिनी समस्या रही कि डब्बा नहीं रहे हमरे घर में। अरे तो बड़कई जीजी तब का भवा डब्बा नहीं तब डेलवा मइहाँ ले आओ, एक एक डेलवा दई दिया, अपन साल भरे का छुट्टी लहसुने का यहाँ होई जाए हमरे घर का। अरे नाही बहिनी, अब का दई दई, अब डब्बा मइहाँ गिफ्ट नीक लागत, डेलवा में तो बहिनी महंगा पड़ी जाई हमार गिफ्ट फिर। अच्छा ये बड़कई जीजी, हम का कहित रहे ना कि आज नवा साल हुआ है, अपन सब मेहरिया मिलके अपन जौन है कि खाई बनाई लीन जात है साथे तीनी का, अच्छा लगता है। नवा साल में नाच कूदी ढंस वंस कई लीन जात है, डेग तुम्हरे घरे रखा ही है, ढंस वंस कई लीन जाए, अपन सजाए बजाए लीन जाई राती में। हाँ बड़कई जीजी, मन त हमारा रहा कि साथे न अपन सजाए बजाए लीन जाए, तीनी घरन के मनई होई जाए, आ तीनी घरन के लड़िका होई जाए, हम तीनी मेहरिया होई जाए, अपने बूढ़ा सब जनी होई जाए, अपन गाय बजाए लीन जाए, डेग वेग लगाए के ढंस पंस कर लीन जाए, अपन जौन है कि नाच पेखना होई जाए, खाए बनाए लीन जाए। का कहित रहे बड़कई जीजी कि तुमका तो फरा वरा अच्छे से बनावे आवत है, तू फरा बनाए लिहो, आ हमका चाउमीन बनावे आवत, हम चाउमीन का अपन व्यवस्था कर लियाबे, आ छोटका कुछ कर लिया है व्यवस्था, साथे न अपन अपन पैसा लगाए लीन जाई, सब जनन के भाई लड़िका बच्चा रही है, आ मनसवा रही है। हाँ बड़कई जीजी, हमहू अपन कुछ बनाए लियाबे, जौन कहियो जौन तू पछे, नहीं तो हम जौन है कि पकौड़ी अकौड़ी प्याज के बनाए लियाबे। चलो फिर शाम कहिया फिर ठीक है, ये अंगनवा में आई जा, अपन हिये बनाए बनाए लीन जाए, कंठे अपन अपन सामान ले आए, यही ठे अपन डेग लगाए लीन जाए, अपन करा जाए हैप्पी न्यू ईयर पार्टी। बड़कई जीजी, मनिहा ना, कलुआ का बाप कहत रहा कि हम जाई जाए पार्टी करे, हम कहा ना पार्टी नहीं करे का। बड़काऊ कहिया बड़कई जीजी मिनहा करे को नहीं, हमारा तो मनसवा हमरे एकदम मुट्ठी में रहा तो मुट्ठी में। हमारा पिंकीवा का बाप कहत रहा, बड़े फुसलाए फुसलाए मिनहा कर दीना, तो हम कहन घर में बैठे चुप्पे, त मानी गवा। का जानी हमरे बिटिया के बाप तो अबे हमसे कुछ पार्टी वार्टी के विषय में यहाँ बातें नहीं करी सी। हे बड़कई जीजी, मिनहा कर लिए बड़काऊ कहिया, बड़काऊ के चक्कर में यहाँ सब हमारे पंचन के घरे भर बिगड़ जात ही। हाँ बड़कई जीजी, बड़कउआ फोन करे रहे तबहिने सब मनसवा पार्टी खातिर राजी रही। अरे बहिनी, हमरे मनसवा का नाव काहे लगाऊ तू, हैं? का हुआ जबरदस्ती कहू का ढकलो आवत है? पियत मनई अपने अपने मुँह, दूसरे का बहाना खाली। अरे न पियत मनई कहू जबरियन पियाई दई। नाई बड़कई जीजी, जबरियन काहे ने, जबरियन पियौता है, यही तो लेवनिया लगावत है। आई जाओ भैया, पैसा वैसा जमा करवाए। हम का सुनन नहीं न बात है अपने कलुआ के बाप से, फोन पर बात करत रही। तुम अपने मनसवा कहिया बड़कई जीजी कंट्रोल में नहीं रखा तू, कब कंट्रोल में, हमारी पंचन की तरह कंट्रोल में रखा करो बड़कई जीजी। सही बड़कई जीजी, तोहार मनसवा तोहरे हाथ से निखर गए हैं, हमारे पंचन के मनसे अधू कहिया बिगाड़े हैं। बहिनी, अरे तुम पंचे हियाँ लड़ाई करे आई हो नवा साल के दिन। बड़कई जीजी, बात हमारी मानो, तौन अपने मनसवा कहिया अपने कब्जे में रखा रहा करो। नवा साल पहिया जौन लड़ाई नहीं करे, यानी के बात कही था भड़कावना। हाँ बड़कई जीजी, तोहरे मनसवा के बिगाड़े, समझे हमार दोनों जन के मनसवा बिगाड़े हैं। चली जा नहीं बहन, बताऊबा दुई जने कहिया, जौन अपन आलू आ बंडा भरी भरी लाई हो ना, गिपट बना बना लइके तुरंत लौटी जाओ। आई बड़ी हमरे मनसवा पर आरोप लगावे, मना कर दिया तो वहाँ ना जाए हमार मनसवा, समझ गए? तोहार पंचन के मनसवा खुदे फोन कर करके बोलावा करत पार्टी कहिया, ना लगाए रहे हमरे मनसवा कहिया। जा, जा बड़कई जीजी जा, बना ना, तोहार मनसवा फोन करके बोलावत, हमार मनसवा नहीं। अच्छा ये, अपन पंचन के आलू बंडा उठाओ, निकलो यहाँ से। ना चाहिए हमका तोहरे पंचन के साथ डांस पांस पार्टी वार्टी, जाओ यहाँ से। हाँ, हाँ, जाए थे। शौक नहीं लागी, हमरे पंचन के मनसवन कहिया बिगाड़े हैं, तो वही का नहीं देखती, अपने मनसवा का समझौती नहीं ना। आई बड़ी लड़ाई, तिनी कह दिए इनके मनसवा के बारे में तो बड़ी तुनुंगा लागत है। चल रे छोटकी, हाँ ना कि चार ठे भाटा दई दिया, अपन भरता वरता बनाए के खाई दिया है, गिपट का गिपटा होई जाए। तउन मनइन के लिए के मनई नहीं रहत, लिए के गुनई नहीं रहत, गुनु। वहाँ तो कहा कि चलो चार ठे आलू दे, अपन जौन है कि खाई पी लिया है। हाँ सुपुलटा, हमरे आलू प्याजन भाटन के कमी है ना, तो लई ले दौरी आलू गिपट बनाए के निखर जाने, बताऊ बे बहिनी हम फिर। ससुरिन कहिया, अपने अपने मनसी अधुन का नहीं देखती, हमरे मनसवा पर आरोप लगावे आई, हमरे मनसवा के मुकाबला करे चली हैं। ई का होइगा मोटकी, काहे भड़की गए? का होइगा रे मोटकी? ए हा, तुमका हम एक बात बताए दई था। का होइगा रे, काहे भड़की भड़की फिरत हमरे ऊपर? आई ना छोटका मझिला होई, कहती रही कि हमरे मनसवन कहिया बड़का अब बताए देइत, आज अगर तुम पार्टी में गए तो हमसे बुरा केहू होई ना, समझ लिहो तुम। हाँ, हमार नाम हमरे मनसवा का बदनाम करे हैं सब जनी। खुदे के मनसवा बोलावे चाहे फोन करी करी के, लेकिन तुहार नाम पूरे गांव गौतरी में बदनाम है पार्टी के नाम पर। बताए दी ना, नहीं हमसे बुरा केहू ना होई। उठउबे ड्यारा डम्मर बैग लई लेब अपन लरिका, हम चली जाब अपने नैहरिए, फिर तुम आ बूढ़ा ठोके खायो। अरे दादा, दादा, मोटकी तो अच्छे से खौहाई गई। पार्टी के तो प्लानिंग हमहिन करेन रहे। को आवा, छोटकी मंझली कहत रही, वो तो झूठ बोलत बजार के, हैं? वो तो मनसवा मंझलौना, ई खुदे सारी हमका फोन कर कर बोलाए रहे, सबेरन से परेशान करिए हैं। तब्बे तो हम कहन कि तोहार पंचन के मनसवा फोन कर करके बोलावत ही, हमरे मनसवा के बदनाम करे हो। हम बताई दी ना, आज जाए हम ना, नवा साल हुआ है, अपने घर परिवार में बैठ के, अपने फैमिली में बैठ के खाना खाओ पियो, अपने लड़कन बच्चन के साथे, अपने महतारी मेहरिया के साथे, अपने घर में रहो, कहूँ जाए कौनो जरूरत नहीं ना। हाँ, अरे हम मोटकी कहूँ ना जाबे, हम तो खुदे मिनाहा करी थे, लेकिन ई सारी मनता ही नहीं, जबरियन जबरियन हमका बोलावत बार बार फोन करी करके। आज देख सबेरे से एको दई नाव ली ना जाए खातिर। हाँ, नाव तो नहीं ली हो एको दई। तो फिर ससुरी सब झूठी बोलती, लड़ाई लगवाती हैं। वही तो हम कहा कि हमरे मनसवा टक्कर किन के सबन कहे। चलो घर में बैठा, चलो जौन कहियो जौन बनौबे खवौबे, लेकिन आज बाहर जाए के नहीं कहूँगा। ठीक है, जा, एक काम करना रे मोटकी, तो गुस्सा ना, गुस्सा वुस्सा छोड़ी दे। एक काम कर री, जाए के बढ़िया मस्त बढ़िया उड़द के दाल फुलाई दे, बढ़िया फरा बना, और बढ़िया चटनी खावा जाए। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, हम फुलाइए दे थे। आओ, कहूँ जाए नहीं है, खाए। अरे जा तो, हम कहूँ ना जाबे, जा हम दुआरे बैठी नहीं ठई। बाप रे बाप, कही तब दीना फरा वरन खातिन, लेकिन रात का तो हमार पंचन का खाना पीना पार्टी तो सब हुआ ही है। अब करी तो का करी हम? पूरी प्लानिंग जौन बनाए हैं, कहूँ प्लानिंग फेल ना होई जाए। 1 तारीख का पार्टी तो हुआ ही का चाही। हेलो, अरे यार बड़काऊ, तुम कहाँ पर हौ? हियाँ सब मनई इकट्ठा होई गए, जइके जइके पैसा मिले हैं, आय? और लइके सामान वामान का तो तोहे ही जिम्मेदारी, लइके नहीं हो का यार? लइके आओ, खाना वाना बने के तैयारी करा जाए, नहीं कई बजे बनी, कई बजे पार्टी मनावा जाई। अरे यार, अब हम का बताई? चलो अच्छा यार, हम कौनो न कौनो बहाने से निकरित। हाँ ठीक है, जल्दी आवत जाओ। अब का बताई, फोन पर फोन आवत है, तैयारी हम करवाए हैं, लेकिन पहुँची कैसे हम? मोटकी। हाँ। अरे हम जाए चौराहे पे ती बीड़ी हमा चुकी गए, तमाकू ले आई जाए तई, तब तो बना। अच्छा ठीक है, जल्दी लौट आओ। हाँ ठीक है, हम बहुत जल्दी लौटबे, बना के धर। चलो भैया, बहाना तो मिल गा, फटाफट जाई हम, तैयारी इंतजाम करवाई जाए। चटकिलिया के दरवाजे प्रोग्राम है। अरे हमारी चंपिया आई गे का? हाँ रे अम्मा, हम कहा नवा साल हुआ है ना, अम्मा से मिल आई जाए भौजी हुनसे। आ फिर नैहर का सुख चैन तो जनतवा है। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। अम्मा हम कहा ससुरिया मइहाँ रहे रहे वो बिगैन बड़े दिन बाद ही, हम कहा सब जनी बोलौती रही पढ़ना वाजपेयी बहिनी होरी कि उन्हन पंचन का सब जन का बुलाए लिहो, तो हम कहा लाओ नैहर का सुख चैन थोड़ा ले आई जाए। अरे हमार बच्चा, बढ़िया करे वाओ, बैठा हुआ है। नानी नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। मोटकी, अरे लाया, तोरी नंद आई पानी वानी लाया। ए नानी, आज तो पार्टी होई, आज तो 1 तारीख है, 1 जनवरी। हाँ बिटिया, आज पार्टी होई, आज बढ़िया डांस वांस करिहैं मोटकी तोरे माई होरी सब जनी। यही से अम्मा कहा कि नैहर के बात अलग, हमरे ससुरे में ई सब होत नहीं नाटी पार्टी, यही खातिर हम कहा चली हुई अपन खाब पीवा, अपन आराम से नवा साल मनावा जाई। अरे बिटिया बढ़िया करे, बहुत दिन बाद हमारे बच्चा आई हैं। अरे लैती नहीं आए मोटकी पानी वानी, तोरी नंद आई। इनहू कहाँ से नवा साल में आए के बैठी आई? जैसे इनके घर में फैमिली में नवा साल अपनी फैमिली में मनावे के चाहिए, अपनी फैमिली के साथे, कि नैहरे मनसवा का छोड़ के आई बैठी आई। हे मोटकी जा पानी वानी लाया, तोर नंद आई, जा जल्दी से अपन बना के लाया पियाजी पकौड़ी। एक से एक बवाल। हे सासू अम्मा, हम फरा बनाई त रहे ना, तोहार बेटा फरा खवाते हैं। अरे भौजी, पकौड़ी अकौड़ी रहे दियो बनावे का, फरा एक एक परात अउ बढ़ाई लियो, तीन पराते बढ़ाई लियो। हाँ, छठई लड़कवा तो छोड़ के ससुरे में चली आवा है, अब दुई ठन लइके आवा, हम कहा कि थोड़ा कम लागी बनावे के तुमका। ए माँ, ये माँ फरा खाबै, खूब सही लग के बनायो। हाँ, हाँ बेटवा, एक एक परात तो तोहिन पंचे उल्टी डारत हो, रह गए तोहारी महतारी, दुई परात उनका चाहिए। और का माँ बिटिया, तने दिन बाद ये खाई पी ना, जा बनाई ली जा मटका। अरे माई आई बेटवा तोहार, ई खातिर मजाक काय करती हैं। जाए थे हम, बनाए थे जाए। और अम्मा बता, सब ठीक ठाक है? चला, फरा तो बनी गे, बिटिया का बाप से कही दई अपन, लई जाए अपन खाए जाए सब जने। ई नंदरानी का चंपा बच्ची का का बताई, कौनो त्योहार ऐसा नहीं हुआ कि जौने त्योहारे नैहरे ना आवई। अब बताओ, हप्पू नूर मइहाँ बताओ, नया साल मइहाँ चली आई हमें जौन है कि अपने मनसवा के साथे, अपने फैमिली के साथे मनावे के चाहत रही। हमारे पंचन के मनसवा बढ़िया जौन हमारे पंचन के साथे मनावे खातिर हप्पू नूर मानी गए। ए बिटिया का बाप, अरे लई जा फरा, सुनी है ना, लई जा फरा दया, महतरिया के दया, अपनी बहिनी का दया, तुम खाओ। सुनी है दे दे आई। तहनीन से इतनी देर होई गई, दुकान से तो आए नहीं गए होइहैं, दुआरे होइहैं। अरे अम्मा, दे लरिकवा आए कि तुरंते ख्याले लागे। सब बड़ी जल्दी अपने ननिहारे मा आए के हिली मिली जाल लरिकवन से। हाँ बिटिया, बताओ, हइये है, पाहुन कहिया लै अउतू, अपना साथे आई जाती, घूम घाम लेती, बहुत दिन होई गई। अरे महतरिया, का बताई, अब उनके लगे छठे लरिका छाड़ के आएन है, हैं? हियाँ लइके आई तो फिर जनतो भौजइवो करास करा के आठ आठ ठे लरिका लइके बैठी आई हैं, पुनवर बनावे। चंपा बहिनी, लिया फरा खाई लिया, लरिकवा कहाँ का गए? अरे भौजी, ख्यालत होइहैं, देखा बलाइत है। अरे पद्दनवा, हगनवा, आ जा रे। कहाँ गए तोहरे भैया, आए नहीं का भाई? भैया कहाँ भाई, हमसे जब से आए, जब से मुलाकात ही नहीं भई, कहाँ का गए? अबहिन हम इनका हम ढूंढित है, हमसे कहिन ना 2 मिनट चौराहे पर जाई के बीड़ी तमाकू लाया, ये भाई इनका बीड़ी तमाकू नहीं होई गई, हमका तो लागत ही निखान नहीं लिहिन। पक्का वादा हमसे करिन कि घर मा रहइ कहीं। चल अम्मा, फरा खावा जाए, इनके मेहरिया मनसवन के तो चले करत। अरे आज हमार लरिका पार्टी वार्टी के कहत होई तो मना करती होइहैं, इनका तो पार्टी का नाम ले लिया तो इनके सुलगिन जात है जैसे। अरे कबो कबार तो मनई एंजॉय करिन लिया था। मतलब हइये है, तोहार दमाद नहीं देखा तू, वही तो रोजे पी के उल्टे रहा थी। का करी अम्मा, उनके आदत ही बनी गई, का करी फिर। बनाए लई जल्दी जल्दी खाना, फिर हैप्पी न्यू ईयर मनाई, सब जने साथे बैठ के बढ़िया खाना खाई अपने घर परिवार। अब की हमार पिंकीवा का बाप हमार कहा माने लिहिस ही। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया, अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। पहिले पहिला जब गईली ससुरवा, पहिले पहिला जब गईली ससुरवा, ओ का बताई सखिया, का बताई सखिया, सासु कोरवा मा खेलावै, का बताई सखिया, ओ सासु कोरवा मा खेलावै, का बताई सखिया। का बड़कई जिज्जी, कैसे हमरे घरे? आन बड़का का पूछे इहाँ आई का? तोहरे कहाँ मंझिलऊ है? हमका लागत तोहरे मंझिलऊ पार्टी सार्टी बोलाए के लइगे। ए बड़कई जिज्जी, हमरे मंझिलऊ कहिया ना कहे, हमारी जौन पिंकिया का बाप है ना, भीतरे सोआवत है, समझ गए? तोहरे मनसवा तोहरे कंट्रोल मा नहीं रहत, हमार मनसवा हमरे कंट्रोल मा रहत है। अच्छा, तो जाके एकदम चिक करियाओ जरे, भीतरे सोता है कि खाली हमरे मनसवा की तरह बहाना लगाए कि तोहरा मनसवा गायब होई गवा। ए बड़कई जिज्जी, हम अपने मनसवा का चिक करिए, हमरे अपने मनसवा के ऊपर 100 नहीं, 200, 300, 400% विश्वास है। हमरे ही कहा मानत, तोहरे मनसवा खाली तोहार कहा नहीं मानत। अरे बहिनी, एक बार चिक तो करिया, कही तो है, कहा तो हमारा मनसवा हमरे खूब मानत है, लेकिन आज के दिन मानी जाए तो सबके मनसवा, एक बार चिक करके आ। अच्छा, जो नहीं मनतू तो जाए तो बहिन चिक करके आई था, और जो निखरी है ना तो तुमसे बतलाब हम। 100% मा 200% विश्वास है कि इनहुन का मनसवा गायब है, इनहिन के मनसवा बोलाइन होइहैं, तब इन्हें निखारी है, गए बीड़ी तमाकू लिए, आज तो इनका खैर नहीं ना। का भवा? ए बड़कई जिज्जी, हमारा मनसवा गायब है वो। तो फिर तोहारे मनसवा बोला के लइगे हैं। हे बड़कई जिज्जी, झूठा आरोप हमरे पिंकी के बाप पर ना लगाओ। तोहरी बड़काऊ बोलाए बोलाए लई जात हैं। चलो चली ढूंढी तो चले, छोटका किया पूछी चले। हाँ, हाँ, चलो। बता, बता भला, हमसे कहिस हमार मनसेधू कि आज लड़कन बच्चन के लगे खाना खा पी बैठबै, तो आज गायब होइगे, इनके तो आज खैर नहीं ना। ये हमारी अम्मा आज हमका छोड़ी ना, हमका छोड़ी दिए तो हमहू जाए अपनी पुनमिया से मिली जाए, उनका गिफ्ट विफ्ट दे दे जाए, आज नवा साल हुआ है। ऐजा कटा बैठ रहा नहीं बहन, कूटब अच्छेन से। जुआ चिलर वहीं भारिया है, पुनमिया ना छूटा, जुआ चिलर भारिया रही है। बड़की अम्मा, हैप्पी न्यू ईयर। का रे छोटकी, छोटकौना कहाँ का गवा? बोला, बोला, बड़कौना हुनका लइके। ये बड़कई जिज्जी, हमसे का पूछत हो? हमार कलुआ का बाप भीतरे सोआवत है, समझ गई? अपने अपने मनसवन का कंट्रोल मा करत जा। हमार मनसवा हमरे मुट्ठी मा रहत है, हमरे कब्जे मा रहत है। नानी, एक बार देखी तो अपने मनसवा का अपने कमर मा ही है कि तोहरे कब्जे मा रहत कि तोहरे मुट्ठी मा रहत। हमहू यहाँ कही तरह तो मनसवा गायब है, का जानी कौने भीतरे से कसा का निखरी गवा है। तोहार पंचन के गायब होई गा होई, वही तन के घरे दुआर तोहार पंचन के बनी है कि दून्हा कैती मुहार खोले, हमरे कैती दून्हा कैती मुहारे नहीं तो कौनी के गायब होई जाए, भीतरे पहुड़ा है। अरे मम्मी, एक बार चेक तो करिया, बड़की अम्मा कही रही, मझली अम्मा कही रही, तो वहू चेक करिया कि तोहरे मनसवा तोहरो गायब होई गा हुआ, हियां खाली। रे नहीं ना। चला वही सुखवा कुरिया मइहाँ वही ठो बनावत खा सब जनी। चला तो देखी चला तो कौनी की निखर गवाई का बाप, हमरे तो यहाँ नहीं समझ में आए रहा। बड़ी देर से मैं तो मैट्रिक से लगान जुटी हन कि आखिर गवा तो गवा कहाँ की कौनी की। यही ठे दुआरे तो हम बैठी रखाई थे। सब जने अपने अपने मनसवन का कब्जे में करे, कंट्रोल में करे। हमहिन एक बुद्धू रहन तब हमहिन नहीं कंट्रोल में करेन। सुनाव में बड़ा नीक लागा बा, अपने अपने मनसवन का नहीं कंट्रोल में करी पाई। हे बड़का जिज्जी, सुनाओ ना, अपने अपने मनसवन का पहिले पकड़ो चलाई। आज पार्टी करबै त अपने मनसवे के साथ करबै। आ इनका हम करे न देब अपने दोस्तन के साथ। मोरे कलुआ, घर रखाई से हम जाई जाई, देखी तो जा तोरे बाप का। ठीक है अम्मा, टेंशन ना लिया, हम हिये रहबै जा। हमहू जाई जाई अपनी पुनमिया से मिले। सब जने पार्टी करिहैं त का हम खाली रहब? जब तुमसे अतना मना करे नहीं कि हमसे कि पार्टी वार्टी करे नहीं जाए के, घर में चाहे जौन अपन खाए पी लियो, चाहे जौन बनावा, तब ही न चले आए, आज तुमका थप्पड़ थप्पड़ हम छोड़ दिया। बताओ कैसे के चले आए, पहले ई बताओ। हम अतनी ध्यान से मैं तो मैं ठीक से लगावत लगावत दिमाग खराब होइगा कि कौने कोठरी में यहाँ ई बंद रहा, सोवत रहा कलुआ का बाप, कौनी की आए, ना दरवाजा खुला, ना मुहारा, ना पिछुआर अपने है, तो आए कौनी की उड़ के चले आए तो। अरे हम पार्टी नहीं करेन कलुआ का अम्मा, अब हम करियन नहीं, खाली हम पंचे तैयारी करी तरह है ना बस। तब दी तुम पंचे आ गई, छोड़ दिया। अरे हम चले आए हैं कौन कौन कहती के दिमाग लगा के, तो इससे हम का बताई? हम कही तो पहले हमका जवाब दिया, आए तो आए कौनी की? कैसे तोहारी हिम्मत ही पड़ गए? हम मना करेन ना है ना कि तुमका नहीं आवे के, नहीं आवे के माने नहीं जाए के पार्टी करे। कैसे चले आए तुम? आय? हम अतना तुम पर नाज करी तरहन, बड़काई जिज्जिस कही तरहन कि हमार मनसवा हमरे कंट्रोल में है, तोहरे मनसवा खाली तोहरे कंट्रोल में नहीं ना। आय? मुंह तोड़ जवाब दे दीन बड़काई जिज्जी कि जाओ तोहरे मनसवा गवा गायब है। तोहरी वजह से हमका बदनामी सहइ का परत है। आज थप्पड़े थप्पड़ तुमका हम झोरी दियाब। अरे रहइ दे रे, हमरे यार दोस्त सब वो दे, वही कुरिया पर से देखत ही बाद में हँसिहैं। रहइ दे रे, ई का है करत जा तू सब जनी? पहले प्रॉमिस करो कि अबहिने के अबहिने पार्टी नहीं करियो भाई, अब तुम्हार पंचन की बोतल नहीं खुली। पहले चलो अच्छे से हमरे पंचन के साथे हैप्पी न्यू ईयर मनाओ चलाई। वादा करो तब अबहिने छोड़ा भाई। अरे ठीक, अब छोड़ी दिया, हम तोहरे साथे हैप्पी न्यू ईयर मनाउबे, चलो। तहु कलुआ के बापा सुना थी, हमरे साथे हैप्पी न्यू ईयर मनाई है कि ना मनाई है, कि अपने दोस्तन के साथे मनाई है कि दई यहाँ मोंगरी? अरे दादा, तोहरे साथे मनाउबे, चलो, अब पार्टी नहीं करा, हमका छोड़ी दे। अच्छा। तुम बता बिटिया का बापा, हमरे साथे हैप्पी न्यू ईयर मनाई है कि अपने दोस्तन के साथे मनाई है? आय? अरे मोटकी, तोहरे साथे मनाउबे हैप्पी न्यू ईयर, चलो, चलो, अच्छा, अब छोड़ी दे, बहुत मार ली है। दादा रे दादा, बचर की भौजी हो रही है। चला यार, यहाँ से भागी चली, नहीं अपने पंचन न पिटाई जावा जाए। अब का बोलाएं तो आखिर हम ही सब जाने। तुम पंचे जान ऊपर से दिया खात हो ना, अबहिन तोहो पंचन का बताई था। अरे भाग जा सरऊ, नहीं तोहो पंचे पिटाई जाइए, भागत जाओ। चल रे चल। अरे दादा, अब तो छोड़ दिया, जाओ, अब मनाउबा हैप्पी न्यू ईयर तो है पंचे के साथे, चलो। चलो बिटिया का बाप, हमरे साथे कपल डांस करो। हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, रब्बा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, रब्बा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदरी हो तुम, तो कितनी सुंदरी हो। मन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, हो मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, तुम्हीं तो मेरे प्रियवर हो, कि तुम तो मेरे प्रियवर हो, कि तुम तो मेरे प्रियवर हो। तो भैया बहनी हमारे सब जने नया साल मुबारक हो, जतनी हमारी ऑडियंस है भाई, सबका हैप्पी न्यू ईयर। अरे मटकी, एक आधी हमरे भैया बहनी उनका सबका बाबू लोगन का एक ठे शायरी सुनाए दे बढ़िया बढ़िया, सबका विश कर दे अच्छे से। भैया बहनी हमारे एक अच्छी सी आप सबके लिए, एक अच्छी सी शायरी आप सबके लिए। भुला दो बीता हुआ कल, भुला दो बीता हुआ कल, दिल में बसाओ आने वाला कल, दिल में बसाओ आने वाला कल। हंसो और हंसाओ, हंसो और हंसाओ, चाहे जो भी हो पल, खुशियां लेकर आएगा आने वाला कल। आपको नया साल मंगलमय हो। और हमारी जितनी प्यारी प्यारी ऑडियंस है, भैया बहनी और सबका हैप्पी न्यू ईयर दिल से। और जौन है कि आ नया साल मुबारक हो, जत्ती बहिनी हो रही हैं, जत्ते दीदी बाबू लोग, मौसी मौसा, और जितने ऑडियंस हमारी प्यारी प्यारी नानी नाना मामी मामा, जितने सबके रिलेशन में जो कहू है, सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ भैया बहिनी मोरे, जितना हम लोग एंजॉय कर रहे हैं अपनी अपनी आदमिन के साथे, फैमिलिन के साथे, वही तना उम्मीद करी कि आपो लोग आज हैप्पी न्यू ईयर मनाए होइयो नया साल। आप लोग कैसे हैप्पी न्यू ईयर मनाए हो, जरूर कमेंट करके आप लोग बतायो। बहिनी होरी, हमरी तरफ से हैप्पी न्यू ईयर। जौन है कि कैसे आप लोग का का खाए बनाए हैप्पी न्यू ईयर में है, तो जरूर आप लोग कमेंट करके बतावा जाए। और तो चाही कि मनसवा जौन है कि पार्टी वार्टी करत ही आज के दिन ना करे के चाहिए, अपन जौन है फैमिली के साथ हैप्पी न्यू ईयर मनावे के चाहिए। हाँ बहिनी होरी, जौनी तना हम पंचे कूटे गएन है, भैया होरे आप लोग ना पार्टी करे, नहीं आपो लोग का नौबत यही तना आइ जाई। हाँ भैया होरे, हमार पंचन के मेहरिया हमका पंचन का सुधार दिहिनी। तो भैया होरे, उम्मीद करी थो आप लोग पार्टी वार्टी ना करो भाई, अपनी फैमिली के साथ मनाओ, नहीं यही तना दुर्दशा होई जौनी तना हमार पंचन के भई। बहिनी होरी, बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी? नया साल हम पंचे मनाएन है, कैसा लगा है? हंसी मजाक, नोक झोंक, आदमी औरतन के तो सब चले करत है, बाकी लाइफ में, रियल लाइफ में भी एंजॉय करे के चाहिए भाई अपनी फैमिली के साथ। बाकी हंसावे के हम लोग बहुत कोशिश करी थे। आप लोगन का कैसी लगती है वीडियो, जरूर कमेंट करके बताएं। और नया साल में यहाँ उम्मीद करी थे कि 2024 अच्छे से हम लोगन के साथ आप लोगन का बॉन्डिंग बना रहा है और ऐसे हम लोग हंसते रहन, हंसाते रहन। तो उम्मीद करी थे कि आप लोग हमें लिए दुआ करो, हमें दिव्या आरबीएल फैमिली के लिए, कि 2025 में भी हम लोग ऐसे ही आप लोगन के लिए प्यारी प्यारी वीडियो लावत रहें और ऐसे ही आप लोगन का हंसावत रहें। 2024 ऐसे बीती गा भैया बहिनी होरी, उम्मीद करी थे कि 2025 भी हंसी खुशी से सबका बीते। और दिव्या आरबीएल की पूरी टीम की तरफ से आप सभी का, हमारे यूट्यूब भैया बहिनी होरी फैमिली का, जितने लोग ऑडियंस हमारे वीडियो देखा था, सबका दिल से, तहे दिल से नया साल बहुत बहुत मुबारक हो। और 2025 आप सबके लिए मंगलमय हो भाई, आप सबकी मनोकामनाएं भाई पूरी हुए, जौन जौन आप लोग चाहत हो 2025 में जल्द से जल्द मिल जाए। बस यही हम दिव्या आरबीएल की पूरी टीम की तरफ से दुआ है। तो यही के साथ बहिनी होरी, अब दिया जा हम लोगन का इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय और नया साल मुबारक हो।